ये हमार करेजा, हमार बेबी, हमार डार्लिंग, कितना खूबसूरत लागत हो। हाई लिपस्टिकिया लाल लाल ओठवा पे, इहे जिउ कहत हो लिपस्टिकिया पूरा काट ढारी ओठवा ओठवा सहित है। और जब हई मथवा पे बिंदिया लगा ली ना, आह रे दादा, करेजवा निकाल लेता ये हमार करेजा हो। ऐसे काहे कहत है हो? और लाज लागल है नहीं का? मने तो ये कुल देखल टुकुर टुकुर हो। अरे हमार करेजा, जवन देखे वाला चीज हुआ ओका देखब नाई हो। हम तुम्हें जब देखी ले ना तो इसे टुकुर टुकुर देखते रह जाइत। हाँ, ऐसे तो लिपस्टिकिया, बिंदिया किया, है जे नकिया बना, ये जो कहा था कि ये नकिया उकिया अपना लगा ली। हाँ, बहुत खूबसूरत लागत है हमार करेजा हो। और यह ड्रेसवा में ना तो औरो औरो जबरदस्त लागत है हो। अरे दादा, तो ये देखे ला कि हम कवन चीज पहिने, कवन चीज नाई पहिने, नीक लागत बा कि नाई नीक लागत बाटे। हाँ करेजा, मने तू हमार डार्लिंग हुआ, हमार बीबी हुआ, तू हमार गर्लफ्रेंड हुआ, तो मने हम तोहार देखब नाई हो, तू का पहिने हो, कितना स्मार्ट लागत हो, कितना फिटनेस लागत तोहरे ऊपर कपड़वा। तू साड़ी लुगा ना पहिना करा हमार करेजा, तो यह कुल मॉडल कपड़ा पहिना करा, तोहरे ऊपर बड़ा गजब लागत हो, तू हीरोइन लागत हो, हीरोइन। यह मन कहा तो तुम्हें अपने करेजवा में समाए दी, समाए। ठीक है हमार जानू, अब साड़ी लुगा नाई पहिनब, ये कुल मॉडल मॉडल कपड़ा पहिनब, वैसे हेयर स्टाइल झार के चलब। ठीक है हमारे सैया? हाँ हमार करेजा, एकदम बिल्कुल ठीक बा। हाँ, तो ऐसे रहा करा ना, और रोज हमसे एक चक्कर मिल लेवा करा ना, तो हमें और खुश हो जावा करब और हमें नीक लागी। मिल गए नैना से नैना, वह क्या बात हो गई, मिल गए नैना से नैना, वह क्या बात हो गई, तूने काजल लगाया, दिन में रात हो गई, तूने काजल लगाई, दिन में रात हो गई। सही में हमार सैया जी, हम काजल लगाए दिन में रात हो गई। हाय रे दादा, हमका लइके है, हमका लइके। कहाँ? अरे हमका लइके चली अपना गौवा, हमका लइके चला अपना गौवा। गोरी तोहर कमर लचकौआ, गोरी तोहर कमर लचकौआ। सही में हमार जानू, हमार कमर लचकौआ बाटे, हाय रे दादा। या हमार जानू, तोहार कमर ना ऐसे पतली नागिन की तरह बाटे, ठीक बा? बहुत कमर लचकत है, बहुत मस्त लागेलू हो हमार करेजा हो। सेब नियन गलिया बा, पिंक ओठे ललिया बा, मारत जान तोहर कान के ई बलिया बा। सच में का हो? हाँ हो, सही में। और बताओ हमार जानू, का हाल चाल है? सब नु ठीक बाटे घर दुआर में? हाँ हाँ, हमार करेजा, हमसे तो खाली तुमसे मतलब है। हाँ, और हमसे केहू से नहीं मतलब है। हमार करेजा, हमार डार्लिंग सही रहे तो जान लो सब सही बाटे। हाँ, झुनकुआ क अम्मा कहत रहे जात है जोन्हरी तूरे, मने उ जोन्हरी अगुअरत बाटे 2 किलो जोन्हरी, और यह जोन्हरी तूरे यहाँ है कि पूरा पेड़वे उखाड़ के लेके जाबे हैं यहाँ। चली देखी तो पूरा खेतवा उतना जोन्हरिया काट ढारती आटे मोटकी भैंसिया। मने एन्हे देखा मोटकी भैंसिया चौगड़ऊ चढ़ऊ के, हाँ, साड़ी लुगा पहन के आई घर से। ये देखा कवन ब्रांड के कपड़ा पहने है ये मोटका भैंसिया गदहिनिया। मने हुआ घरे वो 2 किलो हरहर अगोरत बाटे। आ वहाँ के भैंसिया रोमांस करते दूसरे मर्दे के साथ गदहिनिया। मने हो देखा लाज शरम धुआ धाक पीढ़ा रही है भैंसिया, रह जावा तुहे बताई तो करिए रे। रे मोरी मैया हो, हम्मा नाई पता रहा एतना ई छिनरी निकली, एतना ई। अरे काव कही रे दादा, ई मुँह से जद्दे बद निकलत बाटे, लेकिन काव कही, कुछ मुँह से निकाले भी नाई परी रे दादा। मने न एकरे सास ससुर के, न अपने मर्दे के, न अपने लड़कन के ख्याल ना धरित रे दादा ई। अरे दूसरे मर्दवा के सथवा रंगरलिया मनावत या, का हम खराब रहन, का हम खराब रहन दादा, जौन हमरे संगहिया ई कुल चीजिया नाई कर पावत रही। और बताओ हमारे जानू, कैसे हयो? ठीक ठाक हयो ना? हाँ, हमार करेजा, हम ठीक ठाक हई। मोटकी भैंसिया, कब्बो कब्बो हमें जानू कह के नाई बोलाइस, ना कहिस कब्बो ठीक ठाक हयो हमारे जानू, कब्बो नाई कहिस। आ उ छिनरवा का कहतिया कि ठीक हयो जानू कि नाई। यार तोहर मोटका, तोहर मोटापा छोड़ा ले, बहुत खा के चर्बी आई हो ना, आज से तोहर खवाई पियाई बंद। चला घर यार, तुहे हमहू कूटब, अम्मा बाऊ सबसे कुटवाई भैंसिया। चला तू आज इससे तू नाई मनो, बहुत मन बढ़ जाता है यू।